अम्मा, ए अम्मा, अम्मा, अम्मा रे, अम्मा रे। का भइया, का बात है? कौनो परेशानी है भइया, तो हमें बुलावत हो? अम्मा, हमरे बहुत तेज टट्टी लाग है, कहाँ जाई हम करे? काहे, समोख नाई गयो रहा? अत्ती जून कैसे लाग गवा? अम्मा, ज्यादा बात ना करो, हमरे बहुत तेज लैट्रिन लाग है, अब बा यही ठिन होई जाई। भइया रे, बप्पा के अपने जगाओ, बा बनवारी कहिया बुलावे, बा जाए कराए लावे। बप्पा, बप्पा रे, उठाओ। का बात भइया, का होइगा? ई तू सभे जागत काहे हो? सोइतू नहीं, का होइगा, का बात? अरे जल्दी से बुलाओ बनवरिया के यहाँ, लड़कवा के टट्टी लाग है। ठीक है, हम बनवरिया के यहाँ बुलाए दीत है, तू लोग परेशान ना हो, उ लइ जाई जौन है लड़का के यहाँ टट्टी कराए लाई। बनवारी, ए बनवारी, बनवरिया रे, बनवारी, कहाँ मरिगा? यहू बहुत गहरी नींद मा सोवे लागत है। ओ बनवारी! का होइगा मालिक, काहे नींद खराब किहे हो? दिनों भर पूरा कामे काम रहत है हमें, और रातों के यहाँ जौन है चिल्लावा करत हो, बुलावा करत हो, चैन से सोहू न देहो, का बात है? ऐसा है कि तुका हम रात मा न जगैते न, हमें शौक नहीं लागत है तुका रात मा जगावे के लिए। लड़का के लिए टट्टी लाग है, ले जाओ टट्टी निपटवाए लाओ, जाओ। बहुत तेजान है, जल्दी लेके जाओ एका। टट्टी कराए लेके आओ, जल्दी आओ। बस अत्ते बात है, आओ चली भइया, आओ, उतरो यहाँ, आओ निकरो, चलो चली कराए लाई। चलो चली, हम तुका टट्टी कराए लाई भइया, आओ चली, चलो। जाओ भइया रे पुतउआ, जाके हेठिन बैठ जाओ, टट्टी कइ लो तू, हैं? आराम से, इत्मीनान से टट्टी कइ लो, जाओ। ठीक है चचा, हम टट्टी किहे ली था अपन, और तू उधर खड़े हो जाओ। टट्टी तो ई करत है, लेकिन एके बाप मालिक हमार कहिन ही कि जौन है एका टट्टी कराए लाओ, तो पेशाब करावे तो कहिन नहीं है, तो ऐसे हम कह दी खाली टट्टी करे, पेशाब ना करे। पेशाब करी तो एके नाक कान हम काट देबे आज। लाओ बताई दिए से। ए लड़के सुन, इधर हमार बात सुन। मालिक हमार कहिन ही कि ले जाओ लड़का के यहाँ टट्टी कराए लाओ, तो तू खाली टट्टी कइ सकत हो, पेशाब एको बूंद किहो ना। अगर पेशाब कइ लिया हो तो तोहार नाक कान हम काट देबे यही ठिर, समझ गयो? खाली टट्टी करो बस। ठीक है चच्चू, हम ना करबे पेशाब। चलो चच्चा, कइ चुकेन। का हुए, कइ चुके हो? बहुत जल्दी कइ चुके हो। अच्छा रुके रहो, तू यहाँ खड़े हो जाओ, हम देखी पेशाब किहो है कि टट्टिन किहो है। आए अठैने बैठा रहा, अठैना तो कुछ है ये नहीं ना, पेशाबो किहिस ना टट्टिए किहिस। ई टट्टिया तो उतना तेजान रहा था कि टट्टिया काहे नहीं किहिस। चलो हमसे ऐसे का मतलब, हमें जितना कहिन ना उतना हम काम पूरा कइ दीन, लिहा जाई थे वापस। चलो भइया, कोनो मेर तोहार गड़बोझवा उतरा, अब हमहू कहीं तनी आराम करे के मिल जाई। रतजगा करे के पड़त है, नौकरी तो नौकरी। साला यही से उ हमें पहले समझाइस रहा उ आदमी कि नौकरी ना किहो, लेकिन अब का करी, बाझ गन है। चलो ठीक है। अरे बंदर लेखा, अरे कुछ जलई के झार बहुत तेज मारत है हमें। का कुछ जरत है का? कपड़ा उपड़ा तो नाहीं कहूँ सुलगत है? नाही, कपड़ा उपड़ा नाहीं जलत है कहूँ, हमें तो नाहीं लागत है। अरे निहायत भक भेलई हो, जब कही थे ध्यान से देखो, सूंघो, पहले नाक उपयोग करो अपन। हम कही थे कि कुछ जलत है या कुछ गंधात है बहुत तेज। हाँ हो, हमहू कहिया लागत है, बहुत जोर जोर गंधात है। अरे तनी जाए देखो, ई लड़कवे तो नाहीं टट्टी उट्टी किया है आखिर। का बात है आखिर, का गंधात है देखो। ए दादा, यही हग्गे है, पधारे है। ए दादा, कितना तेज बदबू कर रहा है रे दादा। काहे भइया, तुका जब बनवारी के साथे बप्पा तोहार भेजिन ना टट्टी करे, तो हुआँ नाहीं कइ पायो रहा? यही बिछौना में गंधुआवे के रहा? यहीं से कइ लियो, इतना टट्टी गंधात बदबू करत है, ए दादा। नाही अम्मा, हम बताई, बनवारी चच्चा कहिन ना, खाली टट्टी किहो, पेशाब एक्को बूंद ना किहो, नाहीं तो हम तहार नाक कान काट लेबे। तो हमरे बिना पेशाब के टट्टिए नाहीं भवा, तो हम उनके साथे वैसे लौट आयन। तो पेशाब होइ जाए तो नाक कान कटाई ली आपन। का कहो तू? उ जौन है कहिस कि टट्टी के अलावा पेशाब ना होए के चाही तोहरे, नाहीं नाक कान काट लेई। अच्छा रुको, ओके हम खबर लेइत है। ओ बनवरिया, बनवरिया रे, ओ बनवरिया, हियाँ आओ। हाँ मालिक, बताओ का बात, काहे बुलाए हो? तू ई बताओ, तोसे हम कहा रहा कि लड़का के यहाँ ले जाओ, टट्टी कराए लाओ, और तू टट्टी करावे जब गयो तो जौन है उसे कहो कि पेशाब ना किहो, नहीं तो जौन है ओके नाक कान तू काट लेहो। ई तुसे के कहा रहा कि पेशाब ना करे दियो? टट्टी जब कोई करे जाई तो टट्टी पेशाब दोनों साथन करी कि जौन है खाली टट्टिए करी? देखो मालिक, ऐसा है, जब से हम आए हन, उतना तू जितना मुँह से आदेश करत हो, उतने काम हम करीत है, उससे आगे हम नाहीं करीत है एक्को इंच। तो तू कहो रहा कि लड़का के यहाँ ले जाओ, टट्टी कराए लाओ, तो हम हुआँ लेके गए लड़का के यहाँ, हम उससे कहा कि तू टट्टी किहो, पेशाब ना किहो। पेशाब करावे कहतू तो हम पेशाबो कराए लेते हैं, इसलिए ओका हम पेशाब करे से रोकेन और कहेन कि नाक कान काट लेबे। और नाक कान काटे वाला शर्त तोहरे है। तू ही पहिले कहेउ है, अगर हम काम छोड़ के जाए लगबे तो तू हमार नाक कान काट लेहो, और अगर तू हमें काम पे से भगइहो तो तू आपन नाक कान काट लेहो। इसलिए हम जौन है ओका खाली टट्टी करे कहेन ना, ठीक है? अगर विश्वास ना हो तो हम हिसाब लिखे रखे हन, कहो तो दिखाई दी तुका कापी में यहाँ। हे भगवान, अब बताओ हम का करी इससे? ई पागल आदमी आइगा, पाले पड़ गवा, का बताई दी। गदहा हो, मूर्ख हो एकदम से। अरे हमरे बात का यही मेर पालन करे लगिहो, तब तो तू अमर होइ जइहो। अब दोबारा यही मेर होए के ना चाही काम। अच्छा तू बंदर लेखा ई लड़का के लेके जाओ, एके तनी धोए धाए दो, सब साफ सूफ करो जाओ। अब बनवारी हो, तू खड़े खड़े हमार मुँह का देखत हो? जाओ अपन काम धाम देखो, अठिन खड़े रहे से कौन फायदा? चलो जाओ हियाँ से। अरे बंदर लेखा, हम तो जानत रहन कि हम ही होशियार हन, लेकिन ई सार तो हमहू से आगे देखात है बनवरिया। हम इससे कहा कि ले जाओ टट्टी कराए लाओ, तो हुआँ लड़का के यहाँ पेशाब करे से रोक दिहिस, और ओका डांट दिहिस कि जौन है तोहार नाक कान काट लेबे। अब बताओ, हम तो अजीब फंस गएन। इका साले का अगर हम भगइबे, तो हमें आपन नाक कान काटे के पड़ी। अब अगर जौन है वो काम छोड़ के जाई, छोड़ के तो जाई ना, यही से लागत है अकतुआवे लाग है, शुरू कर दिहिस ई। चलो ठीक है, हमहू कौनो दाँव लगाई थे इनका निकारे के, ताकि ये खुद अपने बूतन भाग जाएं, अब हमें ना कहे पड़े, अब आपन नाक कान ये कटाए के तब जाएं हियाँ से। तो भैया बहनों, वीडियो का यहीं खत्म किया जाता है। और वीडियो अगर पसंद आवा हो तो चैनल के यहाँ सब्सक्राइब जरूर कर दिया जाए, इससे हम लोगन के हौसला और बढ़त है और आगे नया नया वीडियो, अच्छा अच्छा वीडियो आप लोगन के लिए लावा जाए। तो ठीक है, अब चला जात है, मिला जाए अगले वीडियो में यहाँ। तब तक के लिए भैया बहनी के यहाँ नमस्कार।